बियाह होई जाए दिया, ओकरे बाद में तोहरो बढ़िया जगह कौनो अच्छा सुंदर लड़की पाइब और तोहरो चट मंगनी पट बियाह कई दिया बाय। अम्मा, पहली बात तो ई हमार भाई नाई हुए, और दूसरी बात तोहार सौतेला बेटवा हुए, तो हमार यसे कंपेयर तो करियो ना। और तीसरी बात, अभी हम बियाह नाई करब। हाँ, हम अभी बियाह शादी नाई करब अम्मा, बताई देत है। हमें नाई जाए के बाटे ई लागे फरफंदे में पड़े, मेहरारू के चक्कर में अभी हमें नाई पड़े खाए। मेहरारू आ जाती तो जीव का बवाल, खुद पे रोक टोक लगावे लीन कुल पे। अबे हमें नाई करे का बियाह अम्मा, अबे तो हम पढ़ी थे, हमें पढ़े दियो। और हमार पढ़ाई ना रोको, ई लागे हमार बियाह शादी करे के हमें बंधन में ना बांधो। अभी हम पढ़ब बढ़ब, ओकरे बाद में कहूँ कुछ बन जाब, कुछ लायक हो जाब, तो कहूँ बियाह शादी करब। अबे हम नाई करब बियाह शादी। अभी इनका करत हो तो इनके कराओ, हमरे बारे में ना चिंता फिक्र लिया के जरूरत है तोरे सबका। हम अपने लिए काफी हन सोचे भरे के, हमार जिंदगी हो, हम अपने तरीके से जिए दियो। जब हमार मर्जी करी शादी बियाह का, तब हम करब। हमार टेंशन ना लियो तोरे सब, बस बताई देत है। अच्छा ठीक है भैया, माफ करो, नहीं कहब अब शादी बियाह के बारे में, ठीक है? जब तोहरे मर्जी करी शादी बियाह करे का तो हमें बताई दियो, तब तोहरे लिए लड़की बढ़िया सुंदर के खोज दिया बाय, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। ले समधिन जी, आई गई हमारी बिटिया, बताओ कैसन है, है ना सुंदर? हाँ, अरे समधिन जी, ई कहाँ हिरवा लुकवाए के रखे रही हो? यतनी सुंदर बिटिया, हम तो अपने जिंदगी में पहली बार देखी थे इतनी सुंदर। वो हमरे सबके घरे आए वाली, हमरे सबके घर के पतुआ बनी वाली। बहुत सुंदर ही समधिन जी, बहुत सुंदर। लगबे नहीं करती कि यहाँ का हुआ, जैसे लागत आसमां से उतरी ही, एकदम इंद्र के परी ही परी तहार बिटिया। हमरे ओर से बियाह तो एकदम फिक्स है, फिक्स। हमरे ओर से हाँ है। ए समधी जी, आप बतावा जाए, आपका मने ठीक लागत ही हमार बिटिया, पसंद ही ना? अब हम्मा का, हम्मा तो पसंद है ही, बेटवा का पसंद चाही। ए बाबू, कैसन ही बिटिया, अच्छी ही ना? देखाओ, पसंद आई ना? हाँ, हाँ, पापा, पसंद आई गई। अरे बाबू, तोसे नाई के पूछत है, जेकरे सथवा जिंदगिया बितावे के वनसे पूछत है, हमरे बड़के बेटवा से। बाबू रे, बता, कैसन लागी पतोहिया? तोका पसंद है ना? तोका पसंद है तो जान सबका ही पसंद है। हाँ, बताई दियो, मन में दुई राय ना रखे, जौन है तो साफ बताई दियो। जिंदगी ऐसे ऐसे नहीं बीती, बहुत लंबी चौड़ी है जिंदगी। अच्छी लागी हुई तबो बताई दियो, नहीं अच्छी लागी हुई तबो बताई दियो। अरे अम्मा, अब आप लोग के पसंद है तो जानो हमरो पसंद है। अरे भैया, ई कुल हमरे सबके नाई चाहिए, आप लोग का पसंद है तो हमहू पसंद। ई पुराना हालात छोड़ो, नया हालात में आओ। पसंद है कि नाई पसंद है तुम्हें, बस साफ बताओ। अरे पापा, पसंद ही। जा भैया, तू तो यही लागे शरमाए लागो। अबे तो कुल पूर पुराए बकिया है। अरे समधिन जी, तोहर बेटवा ना हमार बिटिया शरमात है, देखो, दोनों जने मुसुकी मारत हैं। मम्मा, का हम बताई कि हम इनसे आज नाई मिले हन, इनसे मिले हमारे 2 साल होइ गए, इनसे हम 2 साल से बोलित बतुआइत है, और इनसे हम बहुत प्यार करित है, बहुत प्यार। और इनहू जानत ही, यही नाते मने मन गाछत ही। वो तो हम इनके अम्मा से रिश्ता भेजवाए रहन, तब जाके हमरे सब यहाँ आए पाए हन। हाँ, तब हमार अम्मा मानिस यहाँ बियाह करती। अम्मा ये थोड़ी ना जानत कि हमरे एक दूसरे से प्यार करा जाता है। अम्मा तो लागत है कि नहीं ना बियाह है सब कुछ। लेकिन हम जानित है ना, हम इनसे कितना प्रेम करित है, बहुत प्रेम करित है इनसे हम, बहुत प्रेम। बस ये जानो, इनके बिना हम जी नहीं सकब और ना ही मर सकब। सब बिटिया तो हमें बहुत सुंदर लागत ही, बहुत सुंदर। हाँ, हमारे बेटवा नहीं राजी है बियाह का, ना हम अपने बेटवा से बियाहवा कराउतन। हाँ, इस सौतेला भौतेला बेटवा से बियाहवा ना कराउतन। हाँ, हमारे खुद के ओरिजिनल, मतलब हमारे असली, असली पतोह रहती, नकली नहीं। लेकिन ई दहिजरा पूत मनते नहीं है, नहीं हम अपने बेटवा से बियाहवा कराउतन असिल के से। हाँ, नहीं के इतनी सुंदर पतोह हम अपने बनौतन। इतनी सुंदर बिटिया मिलत ही हमरे सौतेला भैवा का, हाँ? और हमें ऐसे कहूँ पट्ट मिल गई तब? ये सब नाई होई दियब हम। इनके हम इतना बड़ा खुशी नाई दे दियब। इनके तो घमंड हो जाई। इतनी सुंदर, इतनी नीक, इतनी खूबसूरत मेहरारू मिले जात है। हम ऐसन होई नाई दियब। ऐसे तो बियाह अब हम करब हम। ई हमरे आँखी में गड़ गई है। और चाहे आँखी में गड़े और चाहे ना गड़े, हम अपने सौतेले भाई के इतना सुख और इतना खुश तो हम कबू देख नहीं सकित है। तो हम उनका खुशी छीन लियब, छीन के ही रहब। ऐसे तो बियाह हम रचाइब हम, चाहे दुनिया यहर से यहर हो जाए, लेकिन ई लड़की से बियाह हम करब। ई सुंदर लड़की हमार पत्नी बनी, अनकाई नाई। वैसे हमार धन दौलत कुल आधा आधा हड़प लिहिन ही, सौतेला होई के तब्बो। तो धना हड़पिन ही, खुशियाँ नाई हड़पाई दियब। हाँ, ई खुशी पर तो सिर्फ हमार नाव लिखा है, अनकाई नाई। हाँ, ऐसे तो बियाह अब हम करब हम। इनका सारा खुशी चैन कुल हम छुअर लियब, छुअर। ठीक है समधिन जी, तब बिटिया तो हमरे सबके बहुत पसंद है। ओकरे बाद में अब तू दिन ठिकाना का तैयारी करो, पंडित अंडित के दिखाई के, और फोने पे बताई दिहु दिन ठिकाना धई का, ठीक है? अब हमरे सबके चले दियो, बहुत काम है, शादी का तैयारी करे का, तैयारी। समधिन जी, हमरे सब जौन चाहित है तौन जल्दी हुआ, काहे कि हमरे घर में बनावे चुनावे के बहुत परेशानी हुअत है खाना पानी के लइके, तो हमार मेहरारू कह नाहीं पावत ही, भारी भरकम शरीर है, तो ई नाते हम सबके जल्दी शादी बियाह कइके घर में एक ठो पतोह लावे का है। तो आप लोग जितना जल्दी हो सके उतना जल्दी बियाह के तैयारी करो। हाँ, जौन पहिला मुहूर्त रही वही मुहूर्त में हम बियाह कइके ले जाब तोरे बिटिया के, ठीक है, अपन पतोह बनाई के। ठीक है समधी जी, हमें कौनो एतराज नाहीं है। और ये तो हमार खुशकिस्मती है जौन आपके हमार बिटिया जात है। हम तो बहुत खुश है, बहुत खुश है। ठीक है समधी जी, तो नमस्ते, इजाजत दिया जाए। नमस्ते जी, नमस्ते। मम्मी जी, पापा जी, नमस्ते। खुश रहा बिटिया, खुश रहा। ठीक है ना, चली थे, अपन ख्याल रख्यो। ख्याल तो हम आपन रख लिए, बस तू आपन ख्याल रख्यो, हाँ नहीं के? ठीक है, जल्दी आई तोहरे घरे बारात लइके, रेडी रहियो, ठीक है? मरे ते ना जानते ते हमें कितनी बड़ी खुशी दिया थे। सही में अपने मन का लड़का चुन के हमें बहुत खुशी हुआ थे। आखिर हम जिंदगी उनके साथ बिताए तो हम जानिन समझन, हमें बहुत अच्छा लाग। दुसलिया से उनसे बोली बतुआई थी, बहुत अच्छा है, हमें बहुत अच्छा है। ते हमें इतना बड़ा खुशी देते हैं ना, हम तोका बता नहीं सकित है। हम इनसे बहुत प्रेम करी थे, अम्मा बहुत प्रेम करी थे। ठीक है हमारे बच्ची, तुम्हारे खुशी में ही हमारे खुशी है। I love you so much अम्मा, I love you so much. का हो करेजा, और बताओ, हाल चाल ठीक है? हाँ हमार ठीक है, अपने बताओ। 2 साल तो काट लिहन तोहरे बिना, अब एक पल नाहीं काट जात बाटे, ये जानो। जल्दी से हमरे सबके बियाह हो जाए, तू हमरे घर के रानी बन जाओ, हमरे दिल के रानी बन जाओ, और हमें कुछ नहीं चाहिए। 2 साल से? ई तो अभी कलिया मिला है, ई 2 साल का औकात है? हमें मिले, तुम्हें मिले आज 2 साल होइ गए। 2 साल से हमरे सब बोला बतुआवा जाता है, एक दूसरे से प्यार मोहब्बत करा जाता है। इतना जल्दी 2 सलिया बीत गए कि पता ही नहीं चला। आज तोहर हमार शादी के बात चले लागा है, तो सही में रहाइश नाई है तोहरे बिना। अपने अम्मा से बोलो कि जल्दी से जल्दी मुहूर्त निकाले और हमरे दोनों जने के बियाह होइ जाए, बस हम यह चाहित है। वैष्णो माता से मनाई थे कि हमरे सबके जल्दी से बियाह होइ जाए, दोनों जने आवा जाए साथे जोड़ा लइके दर्शन कराए। होइ जाए, होइ जाए, तू चिंता ना करो। जब देख देखाई होइ गए, तय तमाम होइ गए, तो बियाह होइ जाए। बस कुछ सब कुशल मंगल अच्छे से होइ जाए और हमें सबके कुछ नहीं चाहिए। बस हम तहार होई और तू हमार हो जिंदगी भर के लिए और जन्म जन्म के लिए, ठीक है? तुम्हें हमसे क्यों नहीं बिछाड़ सकत, क्यों नहीं? हाँ, सही कहा तू, हमार तोहार जोड़ी तो बन के आया है ऊपर से, तो के बिछाड़ सकत है? क्यों नहीं? केहू के इतना जुर्रत ना है कि हमारे सबका जोड़ी बिछाड़ सके, जाने हो? भगवान का बनावा हुआ ही जोड़ी है, केहू दम ना है कि हमारे सबका बिछाड़ सके। दम की बात तो ना करो सौतेला भाई, दम वो हमरे में है। हम देखो तोरे दोनों जने के कैसे बिछाड़ी था, बस देखा करो। अम्मा रे, हे अम्मा। का हुआ बाबू, का हुआ, का है? अम्मा, एक ठो तोसे अम्मा बहुत इंपॉर्टेंट बात करे के है। सुन ले हमार बतिया, ना तो हम मरी जाब। अरे हमारे लाल, तू का कहत है? का कहत है तू? ये अपने मुंह से जबान से कब्बो निकालो ना शब्द मर जाए वाला। जाने, इतना तमन्ना पे, इतना मन्नत पे तो तुहे हम पाए हन, और तू ऐसे कह दिया, हमार दिल एकदम टूट जाता भैया। ये कुल बात ना बोला कर अपने जुबान से, बताई देई था। गला देवखड़ी काढ़े तब तुहे पाए हन। हम मानी था कि एक ठो हमरे औलाद जानो पहले ही तरह, लेकिन हमार खुद का नाई रहा, हमार सौतेला रहा, सौतेला। हाँ, उनके महतारी तो मर गए रही, तो हम इनसे जब बियाह करे, तो हमरे लड़के बच्चे नाई होत रहे, तो बहुत मन्नत पे तू भय हो बाबू। अब ऐसन तू कहा ले हमार करेजवा टूट जाला लाला, ऐसे ना बोला करा। अम्मा रे बोली नाई तो का करी, तही बताओ। जब से कलियों से आए हैं, तब से हमार जीव नाई लागत है। जीव नाई लागत है? ये का कहत है भैया? हाँ अम्मा, वह लड़कियां घूम घूम हमरे दिमागों में आवत थी, जहाँ देखी तो वही के देखी था। कलिया से एकदम जैसे लागत पागल होइ गए हैं, दिमागों में घूमत थी, दिल में घूमत थी, आस पास घूमत थी। का करी अम्मा, कुछ समझ में नाई आवत हमरे, ये का होइ गए हम्मे? प्यार, प्यार भैया, प्यार होइ गया तो का वैसे? ठीक है ना, हम बाद में बात करी था ना, कुछ लागत दिक्कत होइ गया है। अम्मा हो, का होइ गया है? जाओ भैया, भाई तू चुपाई मारो, तोसे हम बात नहीं करी थे। अभी हमें अपने बेटा से बात करे दिया, का होइ गया हमरे बेटउआ का? बैठ ते बाबू बैठ, का भा बताओ, बताओ का होइ गया तो का? अम्मा जान तू कहत ही सच होइ गया। सही में अम्मा से प्यार होइ गया, जब से देखे हैं तब से हमरे दिमागवा में, दिला में, नजरिया में उतरते ना ही अम्मा। बस का करी, का करी, कुछ समझ में ना आवत है अम्मा। सोचा रहन अभी बियाह शादी नहीं करब, लेकिन अब हम ओकरे बिना जियो नहीं पाइब अम्मा। हम बहुत प्यार करे लागेन ओसे, बहुत प्यार। यक्के नजर में हम ओसे प्यार होइ गए अम्मा, प्यार होइ गए। अरे मंटुआ, ये ते का कहत है? हाँ, सही कही था। अम्मा ओका एक नजर में देखते ही प्यार होइ गए। पगला गला तो नहीं गए थे? अरे तोर भौजी बने वाली ही माँ समान, और ते वसे प्यार कर सकत है? अरे हमारू पत्नी बने वाली ही, तनी भर सुअस तोर भौजाई लागत ही, और ते कैसन बात करत है? ऐसे ना बोला मंटू, गलत बात है, गलत है। हमसे ओकर शादी तय भा है, तोहसे नहीं। वह तो बस दिक्कत है, हम का भाई शादी ब्याह करे चाहत रहे, ना हम करे चाहत रहे, लेकिन हम मजबूरन करे पड़ी, काहे कि हम ओसे प्यार होइ गया है। रतिये समय ना नींद आवे, ना हमें भूख लागे, ना प्यास लागे, बस जहाँ देखी तो वह देखात ही। हम का करी, हम अपने दिल पे कंट्रोल नहीं है, जाने हो। और कहूँ शादी फिक्स हुए से तोर मेहरारू नहीं होइगी, अभी बियाह नहीं भा है जौन बात करत है हो। हमारे यार तय बता हम का करी, का करी बताओ, या तो हम अपन हाथ में हत्या कर जाई, मर जाई जहर माहुर खाई के, बताओ। अरे नाई बाबू, अरे हमारा लाल ऐसा ना बोला, तुम्हें हमार कौन डिसीजन लिहे ते, बता? कुल सोचे समझे हम इहे डिसीजन लिहे हैं कि ओ अब हमरे मंटू का मेहरारू बनी, मंटू का है। अरे माई, तू का कहती हो? सही कही था बाबू। और वैसे भी जहाँ प्यार नाहीं रहा, तहाँ शादी भी नाहीं निभाई जाला, जानो। तो हम सोच समझ के डिसीजन लिया। अब उ तोहार मेहरारू रहे, हमरे बेटवा का मंटू का मेहरारू बनी, हाँ, हमार असली पतोहिया बनी। वैसे भी तू वसे प्यार नाहीं करत हो, प्यार हमार बेटवा करत है। तो प्यार जहाँ रही तहाँ रिश्ता निभाई जात है। जैसे तोहार बाप हमसे प्यार करत है, तोहरे माई से नाहीं करत रही, तो उनका रिश्ता नाहीं निभाई गया। आखिरकार में मैं मराई गई बिचवे में। इतना दिन से तुम्हें हम पालन पोसन, ओकर आज तुम्हें कर्ज चुकावे परी। बताओ, चुकइबो? चुकइबो? छोटे करहन तुम्हें दूध पियाएन, पालन पोसन, इतना बड़ा करन, चुकइबो? आज तुम्हें उ फर्ज चुकावे का समय आइ गए, उ कर्ज चुकावे का समय आइ गए। तुम्हें आपन जौन हुए वाली पत्नी के हमरे बेटवा का देख परी, देख परी। वैसे भी उ तोहसे बियाह भय नाहीं है भाई, और हमार बेटवा से बहुत प्यार करत है, तो यह कह दो, जानो तू चुकाई दियो हमार कर्ज, हमार फर्ज। अम्मा, तोसे काव कही, बहुत बड़ी चीज मांगत हियो, यसे कर्ज ना अपन चुकवाओ अम्मा, दूसरा चीज मांग लो, अपन जनवा निकाल के तोहरे अगवा धई दी अम्मा, लेकिन हमसे जुदा ना करो अम्मा, हाथ जोड़ी तो तोहरे आगे। अब जौन हम सोच लियन, तो हम सोच लियन। उ हमरे मंटू का मेहरारू बनी। हमार शुरुए से मन रहा कि हमरे मंटू का मेहरारू बनाए, हमार पतोहिया सलकी बनाए, लेकिन हम मजबूर रहनी बेटवा के नाते। हमार बेटवा भाई कहत रहा बियाह नाहीं करब, पढ़ लिख के कुछ लायक बनब, यस करब, वस करब, दुनिया फौजदारी बतावत रहा, ई नाते हम नाहीं मानत रहन। चलो, लेकिन अब हमार बेटवा मान गा है बियाहे के लिए, त उ लड़की जौन ही इंद्र का परी, इतनी सुंदर गजब का ही हमार असली पतुआ बनी, हमरे मंटू के मेहरारू बनी, मंटू के हमरे धर्म पत्नी बनी, मंटू का। तुहें आज, तुहें दूध का कर्ज निभाए के परी। जाओ, जाओ ओकरे घरे, और तू खुद मुँह से अपने बोल के आओ कि हमें तोहसे कोनो प्यार नाहीं है, ना मोहब्बत है, और हमार भाई तोहसे प्यार करत है, तो हमरे भाई से तुहें शादी करे के परी। हाँ, मंजूर है? ठीक है अम्मा, जब तुम्हारी ये इच्छा है तो हमें मंजूर है, मंजूर है अम्मा। हमसे जो टूटे कोई सपना, जग सूना सूना लागे, जग सूना सूना लागे, कोई रहे न जब अपना, जग सूना सूना लागे, जग सूना सूना लागे रे, सूना लागे रे, सूना लागे रे। अम्मा, हम जाने गए आज कि ते हमार असली महतारी हो, असली। और का हमार बच्चा, तुहरे खुशी खातिर तो हम दुनिया से लड़ सकी था, ई तो हमार सौतियाला औलाद हुए। सिमरन, ए सिमरन। अरे, तू आजे आई गयो? हम तोसे कह रहे हैं कल मिले का है, और तू आजे आई गयो। तू हमरे बिना एक दिन नहीं रह पावत है ना, एक दिन नहीं ना। हम तोरे बिना नहीं रह पाई थे, कब से तोरे याद में डूबी रहन। और देखो तू आई गयो हमरे आँखी के सामने आखिर। सिमरन, तू हमें एक ठो बात बतावे का। कौन बात है जी? सिमरन, आज तक हम सिर्फ तुमसे छल करत रहन, हम तुमसे कोनो प्यार वार नाहीं करत रहन, हम तुम्हें सिर्फ यूज करत रहन, यूज। और आज हमें रियलाइज होइगा कि हम तुमसे प्यार नाहीं करी था और ना ही तुमसे शादी कर पाइब। फिर से तू मजाक करे लागे हो ना, जाना तो ये मजाक हमें पसंद नाहीं है, तो फिर आ गयो ना हमार दिल दुखावे, फिर आ गयो ना। जाना तो कि हम रह नाहीं पाइब तोरे बिना, फिर भी ऐसन कुल बात करे लागत हो। ऐसन ना करो जी, हम तोसे बहुत प्यार करी थे, बहुत प्यार, हम तोरे बिना ना रह पाइब। हम दुनिया से लड़ सकी थे तोरे लिए। ये तो का कहत हो, का कहत हो तू? सिमरन, हम ना मजाक करी थे और ना ही हम झूठ बोली थे, हम सच करी थे। हम तोसे झूठ बोल के बियाह नाहीं कर सकी थे, हमें माफ कर दियो। हम तोसे प्यार नाहीं करी थे सिमरन, नाहीं करी थे, हमें माफ करो। और जाओ, जैसे शादी करे को तैसे कर लियो। हम तोसे शादी नाहीं कर पाइब, नाहीं कर पाइब। और एक बात और बताई दे, हम तोसे शादी नाहीं कर पाइब। हमार जौन भैया बाटे, वो तुम्हें देखे एक नजर से, तब से वो तोहरे ऊपर फिदा होई गा है। तू वही से बियाह कर लो, हमें छोड़ो, हमार पीछा छोड़ो भाई, हम बहुत डिस्टर्ब हो चुके हैं ना 2 साल से, बहुत कचाई दे हैं तोहरे साथे। अब एक दिन नाहीं झेल जात बाटे तुम्हें हमें, झूठ बोल के हमें बियाह नाहीं करे का, अपन जिंदगी ना बर्बाद करे का। जाओ, जाओ, तू हमरे भैया से बियाह कर लो, जाओ। सिमरन, हम तोरे बिना कैसे रहब? तुम्हरे आँखी के सामने हमरे भाई के मेहरारू बने जाती हूँ सिमरन। हे सिमरन, तोसे हम बहुत प्यार करी थे, कैसे तो हमरे दिल पे पत्थर रख के झूठ बोलेन तोसे। अब हम आके कैसे सहब, हम ही जानी थे सिमरन। तोहार तो जोड़ी हमार जोड़ी भगवान बनाए रहे, जोड़ी हमार कैसे बिछड़ सकत है? हम सोचे रहे हमरे जिंदगी में बहुत खुशियाँ आए वाली है, लेकिन ये खुशियाँ भी छिन गई। बचपन में हमार महतारी छिन गई, और आज जिसे हम प्यार करते हैं वो हमसे छिन जाता है। हे भगवान, कुछ तो उपकार दिखाओ, कुछ तो उपकार करो हमरे ऊपर। ऐसा है जो हम प्यार करें कुल चीज हमसे डंडा भेजे, कुछ अच्छा नाहीं भेजे। सोचे रहन हमार महतारी नाहीं हमें प्यार दिए वाली, तो हमें मेहरारू मिलत ही हमसे खूब प्यार करे वाली। आज वो तो छीन लेते, हमरे आँख के सामने हमरे भाई के मेहरारू बनावे जाते। काहे भगवानवा, काहे? कल है उनके दोनों जने के बियाह, हम कैसे रहब, कैसे रहब, कैसे देख पाइब अपने आँखी के सामने अपने भाई के मेहरारू बनत हुए, कैसे अपने सिमरन के देख पाइब? सिमरन, हम तुमसे बहुत प्यार करी तो तुमसे सब कुछ झूठ बोले सिमरन, हमें माफ कर दो, माफ कर दो सिमरन। सिमरन, I love you. मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरि। शादी संपन्न हुआ, आज से आप लोग पति पत्नी हुए, बड़ों का आशीर्वाद ले लीजिए। आज हमार दिली तमन्ना पूरा होइ गए। हम चाहत रहन कि ई हमार पतोह बन जाए विश्व सुंदरी, आखिर हमार पतोह बन गई। आज हम बहुत खुश हई, बहुत खुश हई। मना कहत हन खूब नाची, खूब गाई, आज तक हमें रोके चोके ना। आज हम बहुत खुश हई, बहुत खुश। आखिरकार हमरे बेटवा का बियाह होइ गया इतनी सुंदर बिटिया से। खुश तो हमहू है समधिन जी, लेकिन अब चलो ठीक है, एक बेटवा से नाहीं भा तो कम से कम तोहरे एक बेटवा से तो होइ गए। हाँ, हमार बिटिया तोहरे घर के पतोह बन गई, ई हमार खुशी है। हाँ, और कुछ नहीं चाहिए, बस हमरे बिटिया का कौनो दुख तकलीफ ना दियो, अच्छे से राखे हमरे बिटिया का। हाँ, कौनो शिकायत का मौका ना दियो समधिन जी, हमरे बिटिया का जौन कुल चीज खवाए, पहिराए, घुमाए, टहराए, हमरे बिटिया का कौनो चीज के कमी ना रखियो। आपसे हाथ जोड़ी तो समधिन जी। हमरे घर में कौनो कमी ना है समधिन जी, बस तोहार बिटिया हमरे घरे अच्छे से करे खाए और कौनो चीज के भगवान के दया से कमी नाहीं है। और हम बहुत खुश हई, हमार पतोह है और काहे नहीं अच्छे से रखब, बहुत अच्छे से रखब, सलाखों पे बैठा के रखब तोहरे बिटियावा के। तू अब चिंता ना लियो, तोहार बिटिया अब हमार पतोह बन गई ही, बहुत अच्छे से रखब तोहरे बिटिया के। हाँ। और समधिन जी, जल्दी जल्दी अपन विदाई का तैयारी करावा जा, काहे कि बहुत लेट हो गया है हमरे सबके, ठीक है? ठीक है समधिन जी। बस हम ई नाते हाँ कह दिहन शादी करती कि हम तो अपने आँखी के सामने देख तो पाइब कम से कम, भले से एक नाई हो पाए, हमरे किस्मत में तू ना आए रहो, लेकिन हम हमेशा जिंदगी भर तू अपने आँखी के सामने तो देख पाइब। ई नाते हम इनसे बियाह करे खातिर हाँ कह दिहन। बस तुहे देख के ही हम जिंदा रह लेबे, लेकिन तोसे बिछड़ के जिंदा नाहीं रह पउतन। ऐसे भले हम दूसरे से बियाह करे पड़ा क्यों ना, आइत है हम, आइत है जी, तोहरे किहाँ हम आइत है। आज हमार सुहाग रात हुआ, हमें बहुत डर लागत है, बहुत डर लाग। हम का सोचे रहन कि हम उनके साथे अपन सुहाग रात मनाई, आज हमें दूसरे साथे सुहाग रात मनावे पड़ी। हे भगवान, ई का हमरे करम किस्मत में तू लिखे रहे हो? ई कुल लिखे से पहले काहे नहीं हमार गटैया घोट के हमें मार डाले? जेसे प्यार करन तो मिला नहीं, और जेसे प्यार नहीं करन तो हमें मिल गया। हम कैसे, कैसे उनके साथे हम सूत बैठ पाए, जब हमार आत्मा, जब हमार रूह, जब हमार मन, जब हमार दिल कुल उनके में है। ये में सिर्फ, सिर्फ एक ठो इस शरीर में, शरीर तो है लेकिन शरीर में जान नहीं है, जान तो उनके पास है हमार। कुल दिल धड़कन सब कुछ उन्हीं के पास है। ये शरीर सिर्फ बेजान हो गया है, बेजान। ये शरीर के हम तो सर अपने, हमें तो बोलत भी शर्म लागत है, कैसे दूसरे के छुआई वो हम। हे भगवान, कुछ उपकार करो, उपकार करो। अबहीं तक तू सूती नाई? हाँ। ये आप का करत हो? दारू पियता? दारू पी के आए हमरे कमरा में? हाँ, दारू पी के आए हैं अपने कमरा में। तो का भाई, क्यों हमर वकी? केकर इतना जरूरत है कि हमर वकी? हम कब से तोहार इंतजार करी था, और तू आए तो वो दारू पी के। का करे के इंतजार करत रही हूँ? हाँ, 3 बजे था रात के, और तू हमार बैठ के इंतजार करत हो। वो कुल ना सोचियो जौन तू दिमाग में सोच के बैठी हो। तोहरे साथे हम सूतब बैठब, वो सब हमसे ना होई, काहे कि हमरो केउ वहाँ इंतजार करत रहा, हम वहाँ से होते हुए आए हन। हमार तोहार पति पत्नी का रिश्ता भले जुट गया, लेकिन तू हमार पत्नी कबो बन नाई पाइबो। बताए देत है, तो हमसे जितना दूर हो सकी उतना दूर रहियो। बस सिर्फ तू हम अपन पत्नी बनावा चाहत रहन तो बनाई लेन, लेकिन धर्म पत्नी ना बन सकत हो तू हमार धर्म पत्नी, ठीक है? वो धर्म पत्नी तो हमार केउ और हुआ है, जेका हम दिलो दिमाग से चाहित है, जेसे हम प्यार करीत है, जेकरे लगे हम सूतित बैठित है। हाँ, तो ई ख्याल तो लायू ना अपन मन में कि तू हमार धर्म पत्नी बन सकत हो। बस सिर्फ तोहसे हम बियाह करे चाहत रहन, बस और कोनो मकसद नहीं रहा हमार तोहसे। तू चाहे कतनो सुंदर हो तो। लेकिन तोहर अम्मा तो कहत रहे तुमसे प्यार करत हो। सब झूठ है, सब झूठ। उ सिर्फ एक नाटक रहा, तोहसे ई घर में लावे का, तोहसे बियाह रचावे का, बस। वसे आगे कुछ हमसे पूछियो ना, और हम बताई भी नाई। हम जाई तो सूता, हमरा बहुते नींद आवत है। हटो हमरे बिस्तरा से। जैसे इनके भाई हैं धोखेबाज, तैसे एनहू निकरे। हमार तो जिंदगी एकदम खराब होई के खराब। चलो, एक हिसाब से ठीक है, कम से कम ये हमसे दूर तो रहिहैं यही बहाने। नाहीं चाहिए हमें पति के प्यार, जब हमें उनसे प्यार नाहीं मिला, तो हमें एनहू से प्यार नाहीं चाहिए। अब हम उनके सिवा केहू क हो नाहीं पाए, नाहीं हो पाए केहू का। लेकिन इतना जान गए हैं, दुनिया में धोखेबाज तो बहुत हैं, बहुत धोखेबाज हैं, जौन दिल ऐसे मिनटों में तोड़ दिया थे, मिनटों में। प्यार के यहाँ कौनो वजूद है नाहीं है, वजूद है नाहीं है। इनके तो दूसरे साथे अफेयर चलत है, तो ये हमसे काहे बियाह कर लिहिन? इन्हें तो वसे करे के रहा ना, आखिर का मकसद रहा हमसे इनके बियाह करे के? पता तो लगाई ही पड़ी, लगाओ पड़ी पता। ऐसे तो हम चुप अब नाहीं बैठ सकी थे, हमें लगाओ पड़ी पता कि काहे हमसे बियाह करी और इनके भैया काहे हमें छोड़ी। एकरे पीछे का मकसद हम जान के रहा, जान के रहा। वाह रे पतोहिया वाह, तुहरे हाथ में तो एकदम जादू है, जादू। जतने प्यारी तै है, वतने प्यारा तै मुड़वा दबावत है रे दादा। पूरा दर्दिया एक्के मिनट में छूमंतर होइगा हमार मुड़वा के। बहुत नीक मुड़ दबावत है हमार दुलहिन, बहुत नीक है सही में। मना कहा तो इसे दबवा दबवा सोती जाई, बहुत ही अच्छा लागत है। हाँ तो अम्मा सोई जाओ ना, हम दबाई थे आपके मुड़वा, सोई जाओ। वही बनाई दुलहिन, बस तोसे एक ठो बात पूछे के रहा। कहो तो पूछ लेई। अच्छा ई बताओ दुलहिन, तै खुश तो है? हाँ अम्मा, ऐसन काहे कहत हियो? काहे नाहीं खुश रहब? नाही बहिनी, हम कुल जानी थे, लेकिन हम कुल अनदेखा किए हैं। हम जानी थे हमार बेटवा रात के 2-3 बजे आवत है, वो दारू शराब पियत है बहिनी। हम नाहीं जानत रहे, नाहीं हम अपने बेटवा के बियाह नाहीं कराए होते। हम जानी थे कुल बच्ची कि ओकर दूसरे साथे चक्कर चलत है। या बहिनी, हम अपने हाथे तोहर जिंदगिया बर्बाद कर दियन, बर्बाद कर दियन बच्ची। मैं माफ कर दिया हमार दुलहिन, माफ कर दिया। अम्मा, तोहरे में कौनो गलती नाहीं है, एमे सिर्फ हमरे करम के गलती है। जौन हमरे करम किस्मत में रहा तौन हमें मिला अम्मा। तो तुम्हें कौनो चिंता फिकर लेके जरूरत नाहीं है, हम ठीक है। बस हम यहाँ है, खुश है, आप लोग अच्छा है, पापा जी अच्छा है, अना वो ठीक है, कहियो ना कहियो जरूर है सुधर जाइए। आप चिंता ना करो, हम बहुत खुश है, बहुत खुश। ठीक है हमार बहिनी, ये हमहू आस लगा ही कि एक ना एक दिन हमार बेटवा जरूर सुधर जाए। ये औलाद है हमार, बहुत मनोकामना से, बहुत तमन्ना से ये औलाद अपन पाए रहन, बहुत लाड प्यार से बड़ा करे के आज नतीजा भोगी तो बहिनी। लेकिन हमें उम्मीद बा कि एक दिन ना एक दिन हमार बेटवा जरूर सुधर जाए, जरूर सुधर जाए। सिमरन, ए सिमरन, अलो खनवा खा लियो। 2 दिन से तुम जानी तो कुछ नाहीं खाई हो, लियो खा लियो। मैं नाहीं खाए खाए, आ तुहे कौन फर्क पड़त है? हम चाहे खाई चाहे ना खाई, चाहे मर जाई, तुमसे का मतलब है? चला जाओ मेरे नजर के सामने से, बस चला जाओ। आज तू ही नीक होते तो आज हमारी जिंदगी ना बर्बाद भई हुआ। से तोहरे नाते हमारी जिंदगी बर्बाद होई गया, तोहरे नाते। धोखेबाज कहीं के, भाग जाओ मेरे लगे से, भाग जाओ। हम नहीं जाई तोहर खाना पानी। जाओ, हमार ध्यान दिए कती हमार पति है, तो जरूरत ना बाटे हमार ध्यान दिए के। जाओ, हमार पति हमार ध्यान दिए, तुम्हें जरूरत ना है, जाओ यहाँ से। हमें पता है कि तोहार पति कितना तोहार देखभाल करत ही, बस हम ये जानी थे, लियो खाओ। हाँ खाओ बस, और खाए से मतलब है, तुम्हें खाए के पड़ी। नहीं, हम नहीं खा। तो तुम्हें हमार कसम, तुम्हें खाए के पड़ी। 2 रोज से तू कुछ खाए नाहीं हो और चक्कर आया है, गिरत हो। लियो पहले खाओ। कैसे नहीं तू खाबो? ऐसे नहीं खाबो तो जबरदस्ती खवाई, लेकिन खवाई, खाए के पड़ी तुम्हें। जब तू हमसे प्यार नहीं करता तो काहे लाया हमें खाना खवावे? नहीं हमें खाए का खाना, रखे रहो अपन खाना पानी, मैं नहीं खाए का। सिमरन देखो, जिद ना करो, खा लो बस, हम ये चाहित है। तू खाबो तो हमू खाबो, हमू 2 रोज से खाना नहीं खाई। जब तू खाबो तब हम खाब, नहीं तो हमू नहीं खाब। तो काहे? आखिर प्यार नहीं हो तो का हुआ? काहे नहीं तू 2 रोज से खाना खायो? बताओ, और काले हमसे प्यार नहीं करते, हमसे झूठ बोले तू, और फिर हमारे दूसरे से बियाह करवा दियो, जना हमें प्यार करत, ना मान सम्मान इज्जत दिए, ना हमरे लगे रहत, ना सूतत, ना बैठत, ना हमार केयर करत है, दूसरे मेहरारू के साथे जात है, रात बितावत है, दारू पी के घरे आवत है। ई का हमरे जिंदगी में तू उथल पुथल मचाए दियो का? हम कुछ नहीं किए, बस हम ये जानो कि कुल जौन कीसी तौन किस्मत कीसी, बस किस्मत साथ ना दीसी। बस खा लो तू खनवा और कुछ ना सवाल जवाब करो, हमरे पास कौनो जवाब ना है, कौनो जवाब। अरे वाह, वाह, क्या नजारा है, वाह। बच्चलन औरत, ते आइ के हमरे सौतेला भाई के साथे बच्चलापन करत है, हाँ? बेशर्मी क हद पार करत है। हम करब तो तहूँ करबे? बता रे, बता, ते हमरे भाई के साथे नैन नजारा लड़ाइबे? बता, नैन नजारा लड़ावे खातिर तोका घर में लाए हन हम? तोहरे सबका हम आशिकी देखित है, देखित है तोहरे सबका आशिकी। बहुत तेज पिरात है, छोड़ दे मोर बरवा। बहुत पिरात है। हैं? फिर हमरे भाई के साथे नैन नजारा लड़ेबे ते, ओकरे साथे बैठ के खाना पानी करबे, हाँ? जाके तो दुनो जना सूतो जाओ एक लगे, जाओ, जाओ सूत जाओ रे, वही कत्ती बेचैन है ना ते, वही कत्ती। बियाह नाई भा ना तो सोचे ते चाहे बियाह हुए चाहे ना हुए, हम ऐसा गन्हौरा रिश्ता बनाई के रखब, लेकिन रखब। हम जानित है तोहरे दुनो जने के बीच में काव चलत है, हम घबराओ ना, कुल जानित है, और तोहरा हम घर में रखे नाई देब। अब देखो, देखो हमार, ए, छोड़ दे, छोड़ दे, अपन खैर चाहत हो तो छोड़ दे, बताइ देत है। छोड़, छोड़ ओका, छोड़, कहाँ कर झोंटा उखाड़े, छोड़। हे जी, भगवान के लिए हमें छोड़ दो, छोड़ दे जी, भगवान के लिए, हम कुछ नहीं किया है, हम कुछ नहीं किया है, हम ऐसा नहीं है, हमें माफ कर दो, माफ कर दो जी। अब बहुत पिरात है ना, एकर झोंटा उखाड़े हैं, बहुत पिरात है तोकरे, बहुत दर्द पीरा हुआ था। तो तै घबरा ना, चली तो ये लागे बाप महतारी से बात करी था अपने, कि तो तै रहबे कि तो हम रहबे घर में। हाँ, चली तो है। तुम्हें आज के आज हम यहाँ घर से निकाली था। ए जी, रुक जाओ, रुक जाओ जी, हे। हो अपने लबों की हँसी, ऐ काश दे दूँ तुझे, हो मेरी खुशी ले ले तू, गम अपना दे दे मुझे। काश होती तुझे मेरे दिल की खबर, तुम पास होते अगर, तुम साथ होते अगर, तुम पास होते अगर, तुम साथ होते अगर। ए बाबूजी, आज फैसला कर लो कि तो ऊ रही या घर में कि तो हम रहब। ओका आज के आज घर से फेंकवाओ। अब हम ओकरे साथे एक पल नहीं जी सकित है, हम ओका बर्दाश्त नहीं कर सकित है या घर में। हाँ, हमरे मेहरारू के साथे बच्चलापन करत रहा बैठ के, ओका खाना खवावत रहा, खाना खवावत रहा, कैसे ओका जुर्रत पड़ा ओका खाना खवावे के मेहरारू का, ओका छुए कैसे हिम्मत पड़ा। पूरा दुल्हनिया 2 रोज से खाना नहीं खा रही, तो हम ही कहन कि ले जा खवाई दे, वो हमरे कहे से गए है, अपने कहे से नहीं गए है बाबू। हाँ, हमरे सामने के बात बा है। और ते काहे इतना गुस्सा थे, काहे इतना नाराज हुआ थे? ओकर घर द्वार नहीं हो, काहे ओका हम बाहर भगाई दे? वो हमारा औलाद हो, तो हमारा औलाद हो, समझे? तो अपने भाई कैसे कहा थे कि घर से भगाई दियो, हाँ? ए बाबूजी, कायदे में रहो। हाँ, ओसे आगे ना बढ़े, बताई देत है। वो हमार भाई नाई हुए, तोहर औलाद हुई, जहुआ जपाट, पर हमार भाई हुए सकत नाई है। ए, जहुआ जपाट का बे, जहुआ जपाट का बे, जहुआ जपाट हुए रे, हाँ? इतना तो अकिल बुद्धि नाई है, कहाँ गए तोर बुद्धि है? ई गलती तो करे ना हमें मारे के, ओकरे नाते हमें मार दियो ना तो तुम्हें हम छोड़ब नाई बाबूजी, बताई देत है, तू हम मार डालब। तो मार, मार ते हमें मार, मरबे, मार, मार ले हमें मार। इहे चाहत है बाबूजी ना, तो मारी दीत है, घबराओ ना तू, तू बहुत अपने वही सकल के बेटवा का महात है ना, हमें तो नहीं महात, जैसे लागत है कि हमें कहूँ से बहा के लेके आए रहे हो। वह तुम्हें बड़का बेटवा हरदम नजर आवत है ना, वह तोहरे नजर में सकल का हुआ है, तो आज तुम्हें हम मारी डाली थे, वही के नाते तू हमरे ऊपर हाथ उठाइबो ना, तो तुम्हें हम जिंदा ना छोड़ब। बाबू रे, छोड़ दे, छोड़ दे हमरे बाबूजी के, छोड़ दे, ना हमसे बुरा के हुआ ही नहीं, छोड़ दे कही था भाई। अच्छा माई, तै हमें मरबे, हाँ, ई बेटवा से तै हमें मरबे। हाँ, मारब, मारब हम। अब जानी था कि तै हमें मरबे नहीं, काहे कि 16 देवखड़ी पूजे है तब ते हमें पाए है। हमरे ना हुए पहले ते बच्चलन ने बाझिन रहे, तोका कितना सब ताना बोली मारिस, तब जाके जब हम भए ना तो सब पटानी नहीं, दुनिया समाज तोरे ऊपर थूकत रहा, थूकत, और वह गलती फिर जाते ते करे। इतना मन्नत के बाद ते जब हमें पाए, हमें ते नहीं मार सकत है अम्मा, हम जानित है, हमें विश्वास है, काहे कि हमरे मरे बाद ते फिर बे औलाद होइ जाबे, फिर वह बाझिन होइ जाबे, फिर वह बेसंतान होइ जाबे। हाँ, सब तोका चिट कहिहैं, चिढ़इहैं, कहिहैं, "या बझिनिया है, या बझिनिया", ये कुल बोलिहैं। अम्मा, ई नाते तू हमें नहीं मार सकत, कौनो गीता में नहीं लिखा है कि तू हमें मार सकत, कौनो किताबे में नहीं लिखा है। ई ना भूला, एक मेहरारू ई कुल सब कुछ सह सकत ही, बाझिन, बे औलाद, बे संतान, सबके ताना बोली, सब कुछ सह सकत ही, लेकिन विधवा, विधवा बनब नहीं सह सकत ही वो। हाँ, अगर ते हमरे मर्दे के मार दिहे, त तोका हम नहीं छोड़ब, नहीं छोड़ब हम। ऐसे कही तो छोड़ दे, छोड़ दे, हम बे औलाद बन सकित है। हाँ, तोसे पहले हमार मर्द है, औलाद से बढ़कर हमार पति है, तो हम उनके लिए हम कुछ भी कर सकित है, हम अपने औलाद के भी मार सकित है। और ऐसन ऐसन औलाद के अगर हम जनतन कि हम जन्म दिए वाली है ना, तो हम तोका अपने कोखिए में घोट दिए होतन गटई। न तो जब हमार भे अपने महतारी के नाई भे, इतना पूजन हम देवता मनाई, तोका पाए ते हमार नाई भे, अपने बाप के नाई भे, अपने मेहरारू के नाई भे, तो ते केकर होबे? ऐसन संतान पैदा करे से तो अच्छा है कि बाझिन ही रहा है। हाँ, जिंदगी भर निर्वंश रहा, लेकिन तोरे यस वंश भगवान केहू का ना दिए, केहू का। तक हमार आँख बंद रहा ई तोरे दुलार में, लेकिन आज सारा दुलार, सारा दुलार आज हमार आँखी के सामने झरी गए। कैसे अपने बाप के ऊपर बंदूक ताने, कैसे ताने? सारी गलती तो हम माफ कर सकत रहे, लेकिन ई गलती हमसे ना माफ होई। हमरे मर्दे के हमरे आँखी के सामने ते जान निकाले जाते, तोरी इतना हिम्मत? हाँ तो है हिम्मत, और आज अपने बाप के तोरे आँखी के सामने मार तोका विधवा बनाए के रहब, देख। ई का हम देखी थे? ये हमार सासू अम्मा, इनके का होई गए? अम्मा, ये का होई गए? का होई गए बाबा हमरे? बाबू रे, उ भाई नाई रहा, राक्षस जन्मी रहन हम, राक्षस। और आज ई राक्षस के हम विनाश कइ दियन, विनाश। उ तोहरे बाबूजी के मारे जात रहा जान से, ओसे पहिले मारे कि हम मार डारे ने का, मार डारे नी राक्षस के। मार डारे बाबू, हमें माफ कर दे, तोरे साथे हम बहुत गलत करे हैं, लेकिन आज हम जान गए हैं, हम कुल सच्चाई जान गए हैं, कुल सच्चाई जान गए हैं बाबू। ते चाहे हमें बताए, चाहे हमें ना बताए, हम जानी तो ते हमें निराश नहीं करे चाहत रहे, ते हमार खुशी सोचत रहे। तो लेकिन अब सिर्फ हमारी एक औलाद रही, जौन हते, और हम अपने औलाद के खुशी चाहब, जौन खुशियाँ तब नहीं दे पाए, तौन खुशियाँ अब दिया। सबसे बड़ा अपराध तो तब हम करे रहन, जब तोका और सिमरन के अलग किए रहन, लेकिन बाबू, हमें तनको अंदाजा नहीं रहा कि ई राक्षस हमसे झूठ बोलिस कि सिमरन से हम प्यार करी था। ई हमार औलाद नहीं हुई, राक्षस पैदा भय रहा हमरे कोखी से। ई झूठ बोल के हमसे ई बड़ा अपराध कराइस, तोहरे दोनों जने के अलग कराई दिहिस। हमहू पापी कि एकरे बात में आई गए, तोहरे दोनों जने के अलग कई दिहन। लेकिन बाबू, तू कुल सहत गया हमरे सबका अत्याचार, लेकिन अब बस तोहरे हिस्से के खुशियाँ तुहे मिली बाबू, जरूर है। हम अपने पतुआ के ऐसे विधवा नहीं देख सकित है, तो हम ई फैसला लिए हैं कि तोहरे दोनों जने का यही लागे का लागे हम बियाह कराए। चल बाबू, डाल दे अपने नाम का सिंदूर, डाल दे राक्षस के नाम का सिंदूर, मिटा दे अपने मांग से, और डाल दे अपने नाम का सिंदूर ओकरे मांग में। चल बाबू, चल। अच्छा, तो ई कारण रहा जौन तू हमसे झूठ बोले रहे कि तू हमसे प्यार नहीं करते हो, तू काहे नहीं साफ साफ कुल हमें बताए रहे हो? काहे कुल अकेले सहत चला गए हो? हम वो पागल विश्वास नहीं करें तोहरे ऊपर। हम तुम्हें धोखेबाज समझेन, फरेब समझेन, बहुत कुछ समझेन, लेकिन हमरो प्यार कोनो झूठा नहीं रहा। हम सिर्फ तुम्हारे घर में देख देख के ही अपन जिंदगी गुजारे करती, हम उनसे बियाह करे के तैयार हो गए रहे। हमार प्यार बहुत पवित्र है, बहुत पवित्र। हमहू जी तोहसे बहुत प्यार करी था, बस हम मजबूर रहन और कुछ नहीं। लेकिन आज कोनो मजबूरी नहीं है। आज हमार महतारी खुद तोहार हाथ पकड़ाई दीन। हमार कोनो मजबूरी नहीं है। आओ, गले से लग जाओ हमरे, आओ। आज हम बहुत खुश हई, बहुत खुश हई। जेका सौतेला माने ते आपन निकरा, और जेका जे हमार राज है आपन रहा, ते तो राक्षस निकला। चलो, आज हमरे कम से कम हमरे औलाद के अपन प्यार मिल गए और हमें कुछ नहीं चाहिए। और ई राक्षस रास्ते से हट गए। हम औलाद नहीं पैदा करे रहन, राक्षस पैदा करे रहन, राक्षस। और एकर आज या कल सर्वनाश तो निश्चित रहा, निश्चित।